जानथू बहिनी, काल संझवे के हमरे भैया फोन किए रहे हैं कि बहिनी हो, हम अवैया है तुहका आने रक्षाबंधन ताई, रक्षाबंधन पड़ा बा, तो हमरे ताई बाटी चोखा बनाई दियो। तो बहिनी, हम आज बाटी चोखा बनावत है, आज हमरे भैया आई हैं। और बहिनी, भैया के हमरे इतना पसंद बा बाटी चोखा, इतना पसंद बा बहिनी कि एक घान कराही में से निकरा नाय। जानू कि थरिया लइके पहुँच जइहें बहिनी और पूरा मरिया चट कइ देइहें रिच्चे ले मा, एको मिनट ना लागे का जान ला उनका खाए मा। इतना वे खात है बाटी चोखा बहिनी, उनका बहुते पसंद बा, कितना तोरे सबका बताई। ओ भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हऊ बहिनी? जिज्जी, आवा, आवा दखिनहा, आवा, आवा बहिनी। ए, हई रसोईवा मा, आवा, आवा तू आवा। का हो बड़की जिज्जी, आज तो बहुत खुश लागत हऊ तू, बहुत गाय बजाए डारती हऊ, बहुत पुआ पकवान देखत ही बनाए हऊ, का छान पोए डारत हऊ बहिनी आज? अरे बहिनी, काहे ना खुश होई हो, तू गजब बात करत हऊ भल भई कहार। आज हमार भैया आवत है बहिनी, उन्हीं ताई देखत हऊ हम सुबेरे से तक तैयारी करत हई जानू। और देखत हऊ आज हम लिट्टी चोखा बनावत हई अपने भैया ताई, हमरे भैया के बहुते पसंद बा लिट्टी चोखा का जान ला। अब बहिनी जानतू, हमरे तो एको भटवो नाय रहा, टमाटरवो नाय रहा। सुबहिन सुबहिन हम भेजन कद्दू के बप्पा का बजारे, हम कहेन जा तुरंत लइके आवा, आज हमरे भैया आई हैं और कौनो भी हाल में तू लइके आया, चाहे जहाँ से लइके आया, जानू। अब बेचारू लइके आए तो हम कहेन लाओ बहिनी जल्दी जल्दी छान पोई लेई ना, हमरे भैया आए गई हैं तो हम कैसे छान पोई पाब, उनसे बैठ के बतलावे कि हियाँ छाने वाने आऊ। जानतू बहिनी दखिनहा, साल साल भर होई जात है जानू, हम अपने नैहरे के मुँह नाय देखे पाइत। हमरे भैया बेचारू परदेस रहत हैं, दुबई रहत हैं, का करें, उन्हों जल्दी छुट्टी नाय मिलत, तो 3-3, 4-4 साल में आवत हैं कि हम उन्हों तंची भेंट मुलाकात होई जाए। और ये सब दहिजरा के पुतऊ हमका कहियो बहिनी जाए नाय देते नैहरे जानू। अब्बे जो कंचित काल कहियो कहबो करब कि लावा चली जाई नैहरो, अपने अम्मा से मिली आई तंची, अम्मा बाबू से, भैया भौजी से, तो बहिनी तुरंत बूढ़ा हमरे, तुरंत जौन बाटे, तुरंत बहिनी जौन नकला पसरिहैं, जौन नकला पसरिहैं, दैया मोइया कहि के बहिनी, अवल ले जइहैं खटिया पे, कहीं हमार पेटवा झरे लाग, हमार मुड़वा पिराए लाग, हमार ई पिराए लाग, हमार ऊ पिराए लाग। अरे बहिनी, इतना छछंदी बूढ़ तो हम पूरी दुनिया में कहूँ देखे ना, एका जान ल तू, जान। अब आज तो बहिनी चाहे जौन हुई जाए, हमरे भैया आइ जइहैं, हम इतना बतलाब अपने भैया से, इतना बतलाब, इतना बतलाब कि जान ला साल भर के कसर आज हम पूरा कइ लेबे का जान ला। अब हमार मना कहा तो बहिनी हम चली जाई भैया के साथ ही अपने का जान ला। हम चली जाब राखी वाखी कुल बांध के, जन्माष्टमी उष्टमी कुल मनाई के, तब 2-4 महीना बहिनी आराम कई के बढ़िया से खाए पी के मोटाई के, और तब हमार मन कहत बा आइए का जान ला। अब चाहे जौन हो जाए, चाहे जे हमका रोक जाए, अब बहिनी कोटि करम के हम जान ला रुक ना सकी दखिनहा, जानू। अब बहिनी दखिनहा, अब हम देखा कुल छान पोई ले हई, अब चला जल्दी जल्दी हम तैयार हो जाए, चला हमका तंची तैयार कर बढ़िया से। आज हमरे भैया आवत हैं बहिनी, अपने भैया से हम मिलबे आज 1 साल के बाद जानू। आज जान ला हमरे भैया से बतलाए मा, जो क्यों बाधा बना हुआ दहिजरू पुतऊ जो आए हमसे कुछ बोले, लेकिन जान ला आज उनका भद्रा उतार ले, भद्रा एका जान लू दखिनहा बहिनी, आज उनका हम छोड़ ना सके। अब बूढ़ो के एको गति बाकी न लगाओ, एका जान लिहू तू। बहुते बर्दाश्त करे है, बहुते दखिनहा बहिनी, हम एका जान ला कि जब से इनके घरे आए तब से हम इतना बर्दाश्त करत हई कि अब हमरे बर्दाश्त के बहिनी बाहर होई गए जानू। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, देखा ला, लागत मामा आइ गए दुआरा बड़की अम्मा। तो बहिनी, हमरे भैयो आइ गए, भैया हम यहीं बैठी है, मैं तैयारो ना हो पाए। चला चूल्हा चौका बंद करी बहिनी, चला, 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 चला ललका दखिनहा बहिनी, चला हमका जल्दी तैयार करा तो बढ़िया से। आइ गया भैया, अरे हम बहुते खुश होइ गए भैया तुमका देख के। अरे हमार भैया, तू बहुत दिना बाद आज आया, हमार अखिया तरस गई भैया तुमका देखे ताई। कैसे है भैया? और माई वाई सब कैसे हैं? भौजी कैसे हैं? लड़के बच्चे सब कैसे हैं भैया? हाँ, हाँ बहिनी, सब ठीक बा, सब ठीक बा बहिनी गाँव मा। अब आपन बतावा, त का हाल चाल बा? और जीजा कैसे हैं? और तोरे बूढ़ा कैसे हैं? और लड़के बच्चे कैसे हैं? सब हाल चाल बतावा बहिनी। आज हमहू बहुत मोहान रहेन बहिनी, तुहका बड़ा दिन होई गया तुहका देखे मारी बहिनी। तबे हम कहेन कि आज चला सबसे पहिले अपने बहिनिन खिया जाब हम। हाँ, हाँ भैया, हमरे खिया सब ठीक बा भैया, सब। अब बैठा, कुछ चाय पानी लेके आई तोरी ताई, चाय पानी करा। ओकरे बाद भैया जानते हैं, तोरी ताई हम लिट्टियो आज बनाए है, लिट्टी चोखा भैया। हम जानते हैं हमरे बड़का भैया के बहुत पसंद बा लिट्टी चोखा, यही ताई हम पहले से कुल तैयारी कैले है। यस बहिनी, तहार तर तबियत ना सही वही बा का? तू तो बड़ा दुबराई गए हो कस बहिनी, खाना पीना ना खातू का? हाँ, जीजा मारते पीटते त नाय तुहका? अरे तहार बूढ़ा सतौती उतौती नाय बहिनी, काहे भाई तू इतना दुबराइन हो अब की? का बताई भैया, बिना कुछ कहन भल बा। जुग जमाना बहुते खराब बा जाना, सीधे साधे मनई कहूँ गुजर बसर नाय नहीं दुनिया मा, जाना कि नाय। अरे जौन हमार बूढ़ा हई भैया, हमेशा हमरा मार करेजवा एकदम मारत ही माठा कई देती, कौनो बतिया होए कर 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 कर, यस नाध लइहे भैया चरखा यस कि चुपे न होइहे भैया। और कौनो बात नाय न भैया, और तो खाए पिए तो कौनो तकलीफ नाय न भगवान की दया से, जाने। जिज्जी, ए जिज्जी। सुनेन कि भैया आइ गए तोहरे। आय? ये भतरा काटिन जानी बजाए, राम जाने कहत ही बहिनी, ये जेरा कचवाए दिहे हैं कि जानी बजाए कि हमरे दुआरे केउ आवत बा। बस पहिले अगुवाई करे आज पहुँच जइहैं, जानियो। अरे चाय पानी पिए एकदम मुँह मा जान ला कि एकदम दुश्वार कइ दिहे हैं, कौनो चीज मुँह मा डारब ये सब ने, जौन मेर होई हैं ये सब। सुनि भलिया कि हमरे दुआरे बस आवहिन वाला बा, तुरंत आए टपक जइहैं पता ना कहाँ से। आ ये सब मधुकई माछी ये सब जने छिया के ले जइहैं कि हम का बतौबे करी। ए जिज्जी, जिज्जी, काव करत हऊ? काव करत हई बहिनी, काव? कुछु नाय करत हई। ये हमरे भैया यहाँ हैं, उहे हाल चाल पूछत रहन। अब जाइत है, चाय पानी लेके आई भैया ताई अपनी। देखत हऊ, यही ताई आज सुबेरे से हम लहे लहा लोट होई गएन भैया के तैयारी करे मा। और सदो बदो के नाय पाए, हम कहे लाओ तंची सेंधु टुकड़ी लगाई ली, साड़ी वाड़ी पहन ली, हमार भैया आवत हैं बहिनी। जानो भाई, देखा पनियो ओनियो ना दे, बस यही खड़े भा है भाई दुआरे आई के। ले, अब एक जनी कमी रही, इन्हीं कमी रही, इन्हीं हुआ टपक परी पता ना कहाँ से। अरे गजब करे ही भतरा काटिन इन्हने। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, कहाँ हो बड़की अम्मा? आवा, आवा, दहिजर पुतऊ आवा, तोरन कमी रही है, जाने आवा वो पूरी कर आवा सब। अरे बड़की अम्मा, सुने ना कि मामा आया है। अरे मर मिठाई तो लाइन हुई है, हैं? कि ना ला है कुछ, वैसे हाथ झुलौते चला आया है। अरे लाओ, हम कुछ पानी दाना करावा भाई, मामा आया है तो। मामा सुनन इतना खुशी भा हमका कि मामा आया है। देखा, हम खेलत रहन बड़की अम्मा अपने दोस्तन के साथे, लेकिन भागा भागा हम आइन जैसे सुनन कि मामा आया है, जानू। अरे भागा भागा तोरे सब अउबे करबा ए भैया, जानते हैं कि मामा आया है, कुछ मर मीठा लेके आए हुई हैं, चली दाबा दाब मचाई सब जने, यही के मारा आया है। अबे बड़की अम्मा कोनो टाढ़ी टाढ़ी अढ़वाई दिए, तब तोरे सबके पास 1 मिनट के फुर्सत ना रहत है। देखा, यह सब आए छिए के लिए हैं कि जैसे लागत बा सबका हम न्योता दई के बुलाए हैं। हाँ बहिनी ललका दखिनहा, बतावत जा, तोरे सबके का हाल चाल बा? लड़के बच्चे सब ठीक हैं? तोरे सब ठीक ठाक हऊ? हाँ, हाँ भैया, हमरे सब ठीक ठाक है, आपन बतावा। लावा, लावा जिज्जी, पहले चाय पानी करावा भैया का, ओकरे बाद दूसर बात होए। बेचारू इतना दूर से थका माना आया है, पहले आराम करें, चाय पानी करें, तब ओकरे बाद देखा जाए। आज तो बहिनी मन कहत बा कि हम तर तैयार भईन है और चुप मार के आपन बैग वैग उठाई ले, अपने भैया के साथे हम जाई चली। जानू, हमार पिंड छूटे जाए, 2-4 महीना बहिनी आराम करके आई, तब ओकरे बाद होए जौन होए खोए, जानू कि ना। आज हम चलिन जाब।